वह देखो, आवती है दखिनहिया लपकाली, कौनो सनेसवे लावती होइहैं। अरे हे जिज्जी। हाँ, का हो रे? ए दादा, ललका जिज्जी के देखो, बोरवे बैठ गई ही। आ तू सनेसवा बतौती जौन लइके आही, हम बोरवे बैठ गई तो का भा, कहूँ बैठे के चाही, चाहे जहाँ बैठे। अरे जिज्जी, जानत ही? नहीं तो, और एत्ते आओ, एत्ते आओ, तब बताओ। अरे, उ का बोलई जिज्जी? अरे, आ दादा, ई का बतावत ही, ये बतिया अटक जात है इनके आज, रेंघात ही। अरे, अरे दादा, तो का करी, नरदहवा के बहिनिया के नउवे भुलाइ जात है। बुटना तो, अरे दादा, बुटना बहिनी कौनो गढ़ुअर चीज लाही नरदहवा के मेहरारू का देवे करती। कौन गढ़ुअर चीज दादा? अरे तो ओकर सग्गे नंदी नंदोई हो तो गढ़ुअर चीज न दिहे तो का दिहे? अरे दादा, सुनेन हन नंदी नंदोई दोनों जने सथवे देखिहैं। फुरई रे, तब तो देखा लायक है। अब तो यही मारा आन है जिज्जी, आ चली। रुक जा, पनिया दइ दी अम्मा का तब चली। हे धइ दिहन पनिया अम्मा। तू चलबू हो ललका? तो का करब यहाँ बैठ के? बूढ़ा खाते ही पानी दइन दिए हू, तो आओ चलो चली। जाओ, जाओ, गजब तोहरे लोग का ड्यूटी लाग गा है। अरे बूढ़ा, चार दिन का चांदनी है, फिर अन्हेरी रात है, हंसी मजाक तनिक होए तो वहाँ पहुँचे के चाही। जाओ, जाओ दादा, जाओ, के रोकत है? चलो जिज्जी, कहत ही बूढ़ा, चल, चल। अरे बुटनी, पूछ लियो कि हरवा पसंद है दुल्हनिया का जौन दिहा गा है हमरे लोग। हरवा पसंद है दुल्हन तुहैं? अरे तोहरे नंदोई पूछत है। मने सोनवे होए ना, अगर सोना होई तो पसंद है। अरे बहू बड़ी होशियार दुल्हन बा। अरे भैया काबो की कहत ही, अरे काम धाम चमना चमन करिया रहत ही, तनिक घरी में धम धम कई के धई देत ही। जौहाई आवत है, लागत है नजर आई गैन। बढ़िया जल्दी नजर आइलू हो दुल्हन। काहे दुल्हन कहत हो आप, जब आप हमारे नंदी हो? यह नाते कहित है कि ऐसे तू बोला करो, तहार अवजिया बड़ा मीठा है। हाँ, अगर तुहैं भाभी कहा तो नाई ठीक है, तू छोटी हुओ। छोटे से का लेना देना, भौजाई तो भौजाई। प्यार से कोइली भाभी तो कही सकित है। अरे अब आजकल के जमाना में छोटो का सब भाभी कहे लागत है। भले तू बड़ी हो बुटनी बहिनी, बकिर तो भाभिये कहो। तब और का, उहे तो कहित बड़की माई, इतने दिन से शौकियात रहन, बियाह हुआ, बियाह हुआ, हम हो तो भाभी कहे। आवाजिया सही बड़ा मीठा है। अरे जीजा, गावे वाली बनब। गावे वाली बनी है, ई हम नाई समझन। अरे भैया, नाई जनते, कहेली बिहार जाबे, गायक कलाकार बनबे, कंपटीशन में बैठब। अच्छा, इतना बढ़िया आवाज है? तब और का जीजा, कहाँ हम जाना ग, बड़ी हुन्नरी पतोह हम हई। यह देखो, करिस दुल्हनिया अपने मुँहे अपन बड़ाई। यह तो नीक लागत है जब बड़ैया करेली अपने। तुहैं पता है कोइली भाभी, हम आज भर और हई, कल चली जाब। और ई हार संभाल कर रखियो, अगली बार आइब तो कौनो और अच्छा सा गिफ्ट तुहैं करती लइबे। मने सोनवे लइबू ना? अरे दुल्हनिया हरदम सोना आई, अब की सोना नाई लइबे, अब की कुछ और लाइब। अब की अइबू तोहली भरम के जाने कौनो खुशखबरी बढ़िया रहा। खिलायो। गजब जिज्जी। अरे दादा, कहो ना लाज शर्म नाई है। ए दुल्हन, तनिक नंदोई का सुनाई देती कुछ गाय का अपने तू। हाँ भाई, जब कहत हू गायक कलाकार बनबे, बिहार में जाब, गावे वाली बनब, तो सुनायो दियो ना। जीजा, हमरे भोजपुरिये आवत है। गाना तो हम बहुत जानी थे, बकिर तो कानी कहे तनिको तनिको देहिया बोखरान है आज हमार। जान परत है जैसे नेबुआ का रस घोर का पिया का मना कहत है जीजा। तब तो लागत है खुशखबरिया नजदीक है। फुफ्फा बने वाला है लागत है जीजा। बकिर तो सोची थे तुहे नंदोई कही। तो नंदोइये कहो ना, नंदोई लागी, काहे जीजा कहत हियो? कुछ ढेरे जमाए लाग नंदोई से कोयला पतोहा के। जैसे कोयली दुल्हनिया वैसे वह। हाँ, मौज लिया था। अच्छा रहे दियो, कब्बो कब्बो मना कही तो नंदोई कह दिया करब, और कब्बो कब्बो जीजा, काहे से कि हमरे दुल्हा के तू जीजा हुओ, तो हमरो जीजा भयो ना। हाँ, हाँ। अरे सुनाई दियो तब जीजा का कुछ गाय के। बिहार में तो अक्सर हम जावा करी थे कंपनी के काम से। हे हमारे जीजा, कहो तहर गोड़वा पकड़ के भेंट ली, लिहे चलो तू ही एक दाई हम बिहार, हमरे मर्दू बड़ा आलसी हैं, का जनी दादा वो लइको जइहे कि नाई कहियो। अरे भैया, दुल्हनिया बहुते जल्दी आनी बा जाए करती। अच्छा ठीक है, जो तो नरदहवा तुहे नाई लइके जाई, तो ये नहीं लइके जइहे, हमहू चली चला साथे। कहूँ बिहार में साँड़ वाड़ तो नाई बौरात दादा? साँड़ वाड़? हाँ, हाँ, साँड़ कही था। सुनी था सहरवा में ऐसा साँड़वे घूमा करत है। बहु बोलैली दुल्हनिया हो घूंघटवे तर से टपर टपर। यही से तो मशहूर ही। अरे दुल्हनिया, साँड़ वाड़ तहार काव बिगाड़ी पाई, तहार नंदोई तोरे साथे रही हैं। फुरा कहू जिज्जी। सारे दहिजरा पूते का कवन डर। पकड़ के सोटा सोटा हरि डारब वहीं जो मिल जाई। अरे गनवा गाय देती उठ के, तनी बहरे जाबे रहन हम। अरे हमारे ननदोई, काहे नाई गाय दिया बा, गाय था हलो सुनो। हे, हाँ। ई का करत हो दुलहिन? गावे से पहिले ऐसा करे के चाही। जे बहुत बड़ा गवैया होत है, ते पहिले ऐसा करत है। सुर लय ताल बांधत हू का? देखा जीजा जान गए। अच्छा, अब चुप रहो सब है। तो रही रही ठमके लागई। हाँ तो चुप रहो, भुला जाबे अब हम। सुनो चुपाई मारी मारी। अ जीजी, हमें तो लागल है जैसे भूत परियत धइ लियल करत है बिचौम दुलहिनिया क। नीक से बोली बतुआई, बस एक बार डपटैली नहीं। हाँ, सही। ना दुलहिन नंदोई का अपनिया। अरे काहे नंदोई भर सुनिहैं, बड़की माई सुनिहैं, मझिलकी काकी सुनिहैं, अपना सुनबू। हाँ तो फुरे दुलहिन सुनही के मारा खड़ी है। हमें तो दुलहिन का गाना सुने के मिल जाए, चाहे खाना मिले चाहे ना। कोयला देवी के आवाज में बड़ा दम है। कब से बखनवे हुअत है, सुनाए नाई जात है। सुनबो तो अघाई जाबो बहुत जल्दी आन हो। हेलो, सुनाई था। हे तड़फेला मोरी चढ़ती जवानी, जब ले लगन लागी। हे राजा जी, हे बाजा बाजी कि ना बाजी। हाय रे बाप, सही में नरदहवा के मेहररुआ का इतना बढ़िया आवाज है। अरे मने उतार चढ़ाव देखो गाना का, ई बाऊ 100% श्योर है, पक्का है गायक कलाकार बनिहैं, लई जाए लायक है यार, हमरे लोग का नाव होई बिहार मा। अच्छा सुनो, अभी तक तो उतार चढ़ाव मा गायन है, अब यक्के सिर का गाय थे सुनो, ई बोले ना के जने। अब दुलहिन गाव क्यों नहीं बोली? हे तड़फेला मोरी चढ़ती जवानी, जब ले लगन लागी। हे राजा जी, बाजा बाजी कि ना बाजी। अच्छा, ई बताओ, ई कहूँ सीखे उखे रहो संगीत उंगीत गावे बजावे का? कहूँ नाई सीखेन हो नंदोई, अपना इतना हुन्नर है हमारे। खेते मा जाई गेड़ा छोले जब, तो मोबाइलिया धरे रहत रहन खोसी के, और ईयरफोनवा कनवा में घुरिया से ली, और खूब गाई भोजपुरी, साथ में मोबाइलिया गाई मने। अच्छा, मोबाइल से सुन सुन के इतना हुनर होई के बताओ। उहे तो कही था कि दुलहिन का गनवा अगर सुने लागई तो खाना के जरूरत नाई है, भुखिया न लागी, गनवा सुन के पेट भरी जाई। हमरे खानदान में बड़ी गवैया दुलहिन आए बाऊ। गनवा से फेमस होई था हो ननद रानी। अच्छा, आज के वीडियो का कमेंट राती में पढ़ाइब। ओ कोयला देवी, कोयला देवी, मार पकड़ भर दिया था सब है। उन्हीं लोग का प्यार मोहब्बत देखे हमें फेमस कर दी। अरे हमार ननद रानी, कमेंटवा में सब कहत है वीडियोवा में जान आए जात है कोयला देवी के आए। जैसे हमरे आए यह घरा में जान आए गए, वैसा जानो वीडियोवा में। अरे दादा रे, चूंटी काट ली दहिजरक पूत गोड़वा में। ई तो कहो गोड़वे में काटी, सोर कहूँ नहीं, नहीं, बड़े जोर चिल्ला कहा दी। हाँ। लागत है दहिजरक पूत चुटिया परपरहिया चूंटी रहल, जहाँ काटी सो परपरात है। परपरहिया चूंटी तो पहली बाजी सुनेन नाम। हुअत है परपरहिया चूंटी, एक ठो हुअत ही, जहाँ काट लिहा वहाँ पुरपुर पुरपुर होई। गजब। कहूँ पुर्रा ना होए लागे। जीजा हो, सौ का सीधी बात एक चीज हमरे दुल्हा का समझाए दिहो कि जैसे अपना अपने मेहरारू का पैंट बुशर्ट पहिनाए हो, गुलाबी गुलाबी गोड़े मा जूता और गुलाबी गुलाबी परस, ऐसा है कही दिहो बिहार मा हमहू का एक रोज करती पहिनाए दिहो है। ऐसा है गुलाबी गुलाबी जूता और गुलाबी गुलाबी परस, और ऐसा है जैसा हमरे नंदी रानी पहिन के बैठी ही जींस पैंटिया। हे जीजा, कही दिहो ई। अब मोरी मैया देसी कौआ मराठी बोल जींस पैंट पहिनी है। लई लियो छोड़ी जाई है तुही करती, अपना दूसर लई लेबो है। खती जीजी, अपना चार रोज करती आए रही, लब्भा बढ़ाई के चली जाई है, जींस पैंट दई के जाती। और दादा जींसिया पहिनी तो और नहीं हमरे लोग का कुछ जोड़ी, ओइसे डेरवाए रहती बा हरदम। अब और का जीजी? कहि देब, कहि देब, समझाई देब नरदाहे का पहिनाओ ओढ़ाओ भाई अपने मेहरारू का। अरे हमारे जीजा तुही हमें मिला होते तो कितना नीक रहा। अरे हो देखो। सुनत हो सभाई, देखत हो। देखत हो, देखत हो कोयली का बौरापन। अरे ऐसा कैसे कह दिया थी कि तुही हमें मिला होते तो नीक रहा? कहूँ हमारा भावा तुहा कम मुहा था का? तू तो हमारे मर्द हमसे छीने लागियो। डराई गई ननद रानी। अरे दादा नंदोई तोहरे हो तो तोहरे रही हैं, हमारा कैसे हो जाई हैं? मजाक किहन है हो। चलो दादा, अब जीव मजीव बैठा, बड़ी मजाक ही हो दुलहिन। हम नहीं जानत रहन मजाक करत हो, हम तो जानी दादा सही। हमहू जान गए सही। हाँ, मन का लड्डू काटे लाग रहे हो नहीं कि कोयली देवी अस गवैया मेहरारू मिल जाए। हमसे दाल नहीं गली जीजा तहार। अपने मर्द का नहीं धोखा दिया बजाने हो। आय, कौने दिमाग का है ये? यही से तो कहा जाता भैया कि घर मा बहार आई गहा इनके आए। ए सची कहे तोहरे आवन से हमरे अंगना में आइल बहार भौजी, हे भौजी। कुछ हुए लेकिन हरवा बड़ा बढ़िया दिहो। चलो अच्छा है, पसंद आइगे तो हमरो लोग का बहुत खुशी है। अब नीक नेव राज कौनो बढ़िया चीज बनाई के खवाई दी, बिहान चला जाबो दोनों जने। का करे, मौका निकाल के आए रहे, नौकरी चाकरी वाले मनई हुआ। अरे दादा, नौकरी तो नौकरी। अच्छा ये बड़की माई लोग, तोहरे लोग जाओ। हाँ, ये ऐसा काहे लागलू सबका? अरे हमारा आदत है, ऐसे ना कह दी तो डोला वाली नाई हुए। चल रे ललकी दखिनहिया। नहीं जिज्जी ना डोल्यो, कमेंट आ रहा कि बड़की जिज्जी डरने लगी हैं। तो का करी भैया? चलो अच्छा बड़की माई लोग, नीक से कही था ना, बिहान आयो। अच्छा दुल्हन जाओ, कुछ अपने नंदोई का नीक नेउर चीज बनाओ ना, खवाई दियो। अच्छा बड़की माई लोग, मझिलकी काकी या छोटकी काकी, रिसियायो ना भाई हमरे बाती पर। अच्छा ठीक है, तोहरे लोग का जा जाओ तो ठो और गाना सुनाई दी थे तनिक भर। जानी थे गाना करती लटकी हूँ सुनक मारा। विदाई करबू का दुल्हन गनवे से? आखिर का करी, जानी था, सुन लेबू तब डोलबू। सुनाई दियो ई। सुनो बड़की माई लोग, जब तोहरे लोग का कोइली पतोहिया बिहार में उतरी गावे करती, तो ऐसा हंगामा मचाई। सुनो। हाँ दुल्हन सुनाओ। कौन गाना गा के हंगामा मचाई है? सुनो तो पहले गावे दियो। सुनाओ दुल्हन। हे दीवाना के दिल का करार लूटने, हे मैं आई हूँ यूपी बिहार लूटने। हे दीवाना के दिल का करार लूटने, मैं आई हूँ यूपी बिहार लूटने हो। लूटी बाऊ सही। हे लहरिया लूटा हिया राजा, मुहवा पे धई के चदरिया, लहरिया लूटा हिया राजा। अच्छा अब जाओ, सभा बहुत गवायो। या चल रे ललकी दखिनहिया। चलो हो दखिनहा। चलो दादा, चलो झट से। ऐसे जतन ना कह दिया करी तो जाए वाली नाई हुआ। बड़ा टाइट राखैली हो तोहरे भौजाई सबका। हाँ।